छोटको, ओ छोटको। हाँ जीजी। का करी बच्ची? कुछ नहीं जीजी। अरे बैठो। मोबाइल देखत रहे। मोबाइल देखत है? छोटको। हाँ। सूट तुम्हार बहुत बढ़िया लागल है। अच्छा लगे? हाँ, हमरो मन हुआ थे। तो फिर काहे मत नहीं? अरे जो अम्मा से कहा, हम तो ये मुँह से हमरे से निकल गवा। और छोटको, अच्छा। अब चलो, हाँ, अब बहुत अच्छा लागत है। हम वो कहीं पहनी, सब लोग तो पहनत है यहाँ पर, उनकी बहुरिया उनके, हमरा तो पहने को है नहीं। तो काहे नहीं पहन? तो बढ़िया, अरे जीजी, में बहुत आराम है, खाना ना बनाओ, हाँ। बढ़िया ना कपड़ा, वो आगे से तीन भीजे ना कुछ पहने, वो साल पहनो, स्वेटर, साड़ी पहनो, साल पहनो, हाँ। और फिर स्वेटर पहनो, नहीं बनत काम। सही बात ना है। पोछा लगा बने, खाना बनात बने। चलो बच्ची, अब अगला चलना, चलो तो हमहू भैया लेबे चल के। ठीक है, ठीक है। लेकिन दीदी, हाँ। सिला तो हमरे लगे रखा, लियो तो एक ले ली तू। अच्छा, दिखाओ छोटको, फिर देख ले। ये देखो। छोटको लाए रहे ना? हाँ, लाए रहे। अच्छा। कने और सिला लियो तो जब रखा का सिला दो, तो फिर सिला ये वाला हम ले ले। हाँ, ले ली, ले ली। फिर अच्छा, चला दे तो बाजार से ले आओ जो। ठीक, चला दे। बढ़िया की ठंडी भरब, इनका बूढ़ा ना ले आओ। बूढ़ा से ना बताओ जी। हाँ। चुप्पे चला दे। ठीक, ठीक, ठीक। दोनों लोग पहना हाँ, ठीक। इका ठीक, छोटको, हाँ, ठीक, ठीक। हम चली थे ना। ठीक है।